सार दिन भर सोत रहत है, यहाँ कोनो कामो नहीं ना। सार हरदम सोत रहत है, गेट खोले के बताइत ही। सार खोलता नहीं ना। सरुआ, रुका रहा, कूद के जाई तो बताई इनका। उठा, आधा घंटे से कमाड़ा खटखटावत ही, खोल नहीं पाया। हमारे दादा हैं, दादा का छुट्टी है, कि तोका ही मार के फेंक दी तोका। भैया। जा, वहाँ पेड़े पर आओ, का पीटा पहले। जाते ही। आज से नीचे पहुड़े तू। ठीक है। देखी सार का करत है छता पा, कुछ करतो है कि सिर्फ सोतो है? इनका देखा है, सोत है। भैया, नींद लाग के पीटत पीटत। कोनो काम करे नहीं। पीट देते हैं भैया, पीट देते हैं। नींद लाग के पीटत पीटत। हुआँ सोए है, यहाँ सोए गया फिर। भैया, नींद लाग के गलती हो गई, अब से गलती ना हो भैया, पीटत। पीटे जल्दी। हाँ भैया, गलती हो गई। भैया, चहिया बनी हुई भैया, ला दिया। अच्छा, नहीं भैया, राज, राज। काम करे नहीं, चाय पिए के कह दिया बस इनका। ना पीबे भैया, रहा दिया। काम करे का पहले। ठीक है। जब से माँ बाबू चला गए, तब से ये सब हमका बहुत मारत, बहुत पीटत, कहाँ जाई? और तोरो जब से महतारी तोका छोड़ के चली गई, तो बहुत मारत है। हम का करी, नहीं तोका बचाई, लेकिन हमका खुदे मारे लागत है। हमारे तोरे ऊपर बहुत गरा है। ये घरे छुट्टी मिल जाए। देवी पूज पद कमल तुम्हारे। दादा, सौरभ का समझा लिया, कोनो काम वाम नहीं करत हैं। सुन नर मुनि सब होई सुखारे। अरे सौरभ, केह रोवत है तू? सौरभ? हाँ। केह रोवत है? यार, ये सब बहुत अत्याचार करत हमरे साथे। अत्याचार? हाँ, ये अलमलवा रे बहुत मारत है। हाँ। तो चाची से ना बताया अपने? चाची बहुत मारत भाई, बाबू कलछुल उलछुल जोने पाए हो तो इला मार दिए थी। तो चाचा से ना बताया अपने? चाचा का, चाचा चला गए सऊदिया 5 साल से, अबे ना आवे, का बताई उनसे। यार, तो फिर बहुत समस्या है। तो एक काम करा। हाँ। तोरे बाबा का भाई हम देखी ने बगिया म। हाँ। गोरू चरावत है। बाबा के जाए नहीं देती, बाबा के लगा। अरे यार, हम ही आज तो हम लई चलब। नहीं, देख जइहैं बहुत मारी है। देख कैसे जइहैं, आज जौन होए देख लीजिए। नहीं, कुछ नहीं यार, तू ऐसे रो रो रोवत है, मार खात है। हम जैसे ही ठीक है, रह दिया। ठीक ना, आज हम तोहे लई चलब। नहीं, हम ना जाबे, बहुत नहीं, आज चला जी। जानता कि नहीं? आओ उठा। नहीं, हम ना जाबे। हम कहता ही चला यार। बाबा के लगे? हाँ, आज बाबा के लगे चला जी। चल, तोरे कहे। या दिया कहाँ जाता तू? कौन आए? जाता है बाबा के लगे अपने। इनके लगे का करता है? घर के पिचाल करता है तू? घर के पिचाल ना करते, लेटरिन करे आवा रही। लेटरिन करे आवा रही है। घरे काम है, वो देख लिया करा। चलते ही भैया मिल गए, थोड़ के बैठ गए। हटा, दिन भर काम करो तो जाते ही हम दो जने लेटरिन, हटा तू। नहीं भैया। बोले ना ज्यादा। भैया जाए दिया, अबे घरे का रहा है इनका कह दिया हट लिए, आज हमारा खराब है। कुछ करा ना भैया। घरे जा तू। हाँ, चलते ही भैया, चलते। हट लिया तू, बता दे। रहा दिया भैया, मारे का। तू यार, चला, हम का नहीं, रहा दिया भैया। तू घरे जा बस, काम है घरे जा। हाँ, जाते ही। जा। आज घरे ना जइहे जब कहत ही। रहा दिया भैया, घरा का रहा। तू चला घरे। हाँ, चलते ही भैया। काम है तो घरे। घरा का रहा है भैया, जाए दिया। ये घरे ना जइहे, आज जइहे बाबा के लगे। तू बाबा के लगे जाबा? बाबा के लगे जाबा? ले हटा। का बात होगा? घरे घरे काम आओ तो भेजा पहले। पहले हमार बात सुना। बताओ। एक घरे मारा था और यहू मारता है। आज चलता ही बाबा से शिकायत करब। तू चला घरे बस। हाँ, चलते ही भैया, चलते ही, रहा दिया, चलते ही, चलते ही। घरे ना चलबा? हटा, कुछ बोले ना। भाग यहाँ से। जाते ही भाग। चल, चल, चाचा से बताई तो। जा, तू जाए, जैसे बता दे। जोन मारा था ना? हाँ। ए, रहा दिया नहीं, घरा बहुत मारी है। ये यार, का मार तू जा इनके साथ, तब नहीं, चलते ही रुका, ए, रहा दिया। इनके साथ जा। चला, आओ। ए भैया, ए, जा दिया नहीं, बहुत मारी है, जा दिया। हम कहते ही चला। नहीं, जा दिया, बहुत मारी है। क्या? बहुत मारा जा भाई। हम कहते ही चला, अरे, दोनों हम देख लिया। नहीं, घर बचावे ना उबा। तू का चाहत हा, रोज रोज तू मार खाबा? रोज रोज मार खाबा? चलत हा बाबा, हुआँ भैंस चराउत हा बगिया मा। हाँ। आज एक फैसला होई जी। सब चीज अब मार, घर मारिए तो। अरे यार, मारिए तो हम ना है ना, हम तो छोड़ के आओ, घरे आओ, चला। आओ। आओ। बाबा। जानता हा? हाँ? अलमोल, अलमोल के अम्मा, एका रोज रोज मारत ही। रोज रोज? हाँ। और जानता हा? हाँ। ई सुबेरे सुबेरा पीटत आ, बहन चाय पानी कुछ पाए ना है ना। हाँ। आज बगिया में रोवत रहन ना, हाँ। तो एका हम लइके आवत रहन तो अलमोल, हाँ। एका पकड़ के मारे हमरे सामने। तोरे सामने मारे? हमरे सामने मारे हैं। कहें कि हम एका लावत रहे ना, तो कहें जात ही बता दिए अपने अम्मा से कि जौन तू इनका लइके जात हा बाबा के लगे। तू हमसे तो कुछ बतौबे नहीं करत, हम सोची नहीं अपने चाचा चाची ये डेरात है, लावत रहे ना, उतो ना रहे। रात ही तबे तो मार खाता, अगर हमसे बताए होते तो ऐसे थोड़ी ना हो पावत। बाबा आवे नहीं देते हो भाई। कुछ चाय वाय पिए है कि नहीं? नहीं। कुछ ना पिए हैं। तो चाय वाय नहीं, तू ऐसे रहबा, कुछ न पउबा। अनमोल और उनके बाप के कुछ आटे ना, सब तोहरे बाप के बनावा आटे। तू तो जानता है, तू तो छोड़ दे कि चाचा चाची के लगे रही हैं। हम तो यही सोचे भाई माई बाप की कमी ना हुई। हाँ। लेकिन ओका एकरे दिल से जानता है कि ना, ई जानता है कि हमरे ऊपर का बीतत तो है। हमें का पता कि ये जब बतावे तबे तो हम कुछ जाने। तू तो आपन कई घरे रहा था। हाँ। आवत है कबो मिले ऐसे? मिले का, जब ये हमसे बतौबे ना करते तो हम सोचे नहीं खुश था, जब देखी थे तो आपन काम वाम करा करत है। जितना खुश था पूछ सकत है तू इनसे। ये हमसे बताई है तब तो कुछ जाना। चला ठीक है, अब्बे उनसे मिली थे। हाँ। कुछ वह वह नहीं उनके, जो ना है सब अबे हमरे नाम है। अब्बे चला, अब्बे उनके ये कोठरी दे दी थे, वहीं हम राज करी है वहीं। देखी तो कैसे रहते, तू चला। रो ना, रो ना, आज तो कहा जान ले सब दुख कट गया है। तू आज हमरे लगे आ गया ना, जान ले आज अब्बे उनके देखा था, अब्बे उनके खबर ली थे हम। चला तू उनके घर जाए ना है ना, चला तू उनको अच्छा अच्छा खाओगे पियोगे, चला।